रोज रोज उहे दाल भात खियावत हूँ। हे भगत गाड़ू, हमरा ऊपर जिन गरमा, गेहूं बनाई धरे ही, लग जात है चक्की धरे बरे। लाओ दे, गेहूं तुरंते लाओ दे। इतने दिन से कहत ही गेहूं बनाए ही, ना सुना, दाल भात बनाई दे, चढ़ गए मूड़े पे। चल ले जाओ दे जल्दी गेहूं। हमका जिन गरमावा करा, भगवती गाड़ू सुनते नाही। चक्की पे जात है, दारू पी के जिन आया, गेहूं पिसाई के तब आया। हाँ, चल ठीक है। नाही हम पिसाई देई थी, तू उधार कई देही, दारू पी के चला आवत ही। का हो ललऊ? हाँ भैया। कहाँ जात बाटे? अरे भैया, जात है गेहूं चक्की पर रखे। जाने पवन? ज्यादा इनकर गेहूं तू चक्की पे धई उते। ले, रखे आवा। का भा, कमो उमो ना चलबे का? अरे भैया, दिमाग खराब है, कामो में न जाब कतौ। काम में न जाबे? हाँ। एबे, बोरियो में हमार नमवा लिख दे है। ठीक है, लिखाई दे। हाँ, हाँ। तबे तो दिमाग खराब होत रहा ना, ले आए। अरे यार, तो मजा आ गया यार, कहाँ से ले आए बे? ये पहले बताए थे। बैठ, बैठ, बैठ। या गिलास, गिलास गिरा ले आए? ले आए हैं। जल्दी रख। भाई को बनाई? तनी चढ़ाए दे यार भगवान के। हाँ यार, ले हो डी ठाकुर जी को गलती का तू क्षमा करे, जेकर चून ओकर पुण्य दादा। ले। कहो पनिये तो लई ना आए। अरे पनिया उनिया छोड़ा, मारा बगैर पनिया के। ले, ले। लड़ाई लड़ी। हे प्रभु, हे प्रभु, यार, एक लड़का पिवाए दे, तू पैक पिए, नशा हो गया करे। हाँ। अच्छा बताओ, तोरे जो ना है पैसवा रहन ना, कहे हमरे पैसवा ना है, कहाँ से ले ललउआ आया? गहुआ बेच दे है चक्की पे। हैं? ललउआ गहुआ बेच दे है चक्की पे। गहुआ? बैगन। गहुआ बेच दे है? हाँ। अरे, अब हम मार खाबे घरे, हमार मेहरुआ दो बात बोले तो अरे, दूसरे गहुआ रह जाए। अब हम जाते ही घरे। चलते भाई, हाँ? ठीक है। ठीक है भाई, ललऊ भाई, फिर मिला भाई। हाँ भाई। बे ललउआ, ए ललउआ, सब साइकिलिया ले देबे आपन। बड़ी रहे दे, सुबेरे कल ले जाबे, कल ले जाब। आ गए रे, निकल भुजरी घर से। रखा रे सुबेरे ते। हाँ? भगवती गाड़े फिर पिकाई गए। हाँ, भगवती गाड़े। अटवा का भरे लफड़ुआ? अटवा का ऐसी तैसी में। अटवा का। चल। इनका भगवती गाड़ू के, इनका सबेरन से, सबेरन से, सबेरन से कहत रहे, सबेरन से कहत रहे, मानत रहत ही दारू, दारू के नशा। बस, बउआ रहत हमेशा, हमेशा तोहरे नशा चढ़ी रहे। सारा दलद्दर हम एक दिन हम उतार दे, भगवती गाड़ू के इनका आटा पिसावे भेजे रहे, मरत हन, इनके समझ में नहीं आती, ही रहा, ही रहा, ही रहा, हम जात ही, मरा ही खूब दारू पिया। आटा पिसावत हा तू? हम जानत रहे दारू पी के लत मरुआ चला आए मरई बरे। बाय बाय, टाटा, गुड बाय। हमरे बोझ बना है हमरे ओथा पे, ई रही मरा, जात ही महू।